तू कमाओ खाओ ना। हाँ भैया। और तू पैसा खुश रहो, तोहरी मेहरारू खुश रहो। अब जाओ। ठीक बा भैया। हाँ, जाओ। एक जने है लचकाई फार्म भरत होइहैं, बताओ हाल। और बड़ा भाई होई तो हम कुछ कही तो काम कही, गाँव वाला कि उल्टा सीधा बोलत है। कहे रहन खेते में चला है, लेकिन अभी तक दिखाई नहीं पड़ा है। चल सही घरे देखी थे का करते हैं, कहाँ फार्म भरत हैं, बताओ हाल। अब का खोज लेके चाहे, चले से देखी थे का करते हैं। वो दरवाजा बंद करके गए बा। गए हुए साहब वही चौराहे में चाय करत हुई, गड़ियो नहीं बा। बताओ हाल, ये सार कचवा है, का बताई? यह मना का निकाली लाठी और शुरू कर दी मारे सारे का। मार के निकाल धर दियत बा। ना घर के काम करी, ना खेते के काम करी, का बताई? ये सब कौन में समझाई, कौन में का कही, कुछ समझ में ना आवत बा। और छोट भाई है, कुछ कहतो नहीं बनत, मरतो पीटत नहीं बनत है। आज वो ससुर ले दुआ तहन। तो कहाँ गए हो? हाँ? खेते में काम रहा, अब तू चौराहा जाओ ना चटाई करे, हम खेते में बोला है कि ओका आलू खोल ले एक बार, प्याज मिला ले एक बार। खेते काम करे ना देखा, खाली है, गाड़ी ले घूमत हो। अभी कहाँ ले गए? कहाँ पटके हैं? ये देखो, मैं कूद आए। ये देखो दादा, वो ससुर, या, मार, कहूँ नहीं। मार के वोट डाल दी है। समझा? ये खाई टहरे घूमत टहर लग रही। ये नहीं घर के काम देखी, बताओ है। लेके जैसे गाड़ी तेल फूंक दिया, जब बस तेल नहीं भरा हुआ। खाई टहरिए घूमिए बस ये, बस। हाँ? घर के काम नहीं करी चाहे? लड़ाई ना है, वही खड़ियाए यहाँ गिर पड़ी गई। मने अपने गिर जाई और तू अपने गिर पर था, बिना अपने गिर पड़ी, गाड़ी अपने गिर पर था। मार एक डंडा से। घर का काम ना करिए, मार तो मिटा दे दिया था। ना बनवाओ, ना रुपया लगाओ एक, बस खाली उठाइए गाड़ी, चाबी पाई है, लेके चल दिया है। मार मिटा दे दिया था, घर के काम एको ना करिए। चलो, चलो, खेतों चलो, चलो, ये लगे, निकलो, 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 ऐसे चलो, निकलो, चलो, ऐसे, चलो। ससुर मारत है, मिटा दे देता है। ये काम ना घर के सार करत। दिन भर वही चौराहे जी हैं, लटटाई करी हैं। अब मोबाइल पर तुहे मेहरारू तू नहीं है, छोड़ दीन। ये कुल काम बा। सार मार कचवा धे दे, मिटा देत बा। सुनो, हाँ। जाए बाटो। हाँ। और ना ये बैठी हैं। हाँ। बोला के मुँह मूत दी उनके लोग के। ठीक है काका। हाँ, हाँ। जाने रहो। लेकिन जब आए बुलावे तब मिलो। बिल्कुल मिलब यार, हाँ। घर ही तो बाटी का संतोष का तो बाटी है, जो नहीं बाटी, ही बाटी और कहाँ बाटी? ठीक बा काका, हम जात हैं। हाँ जी, बिल्कुल। हाँ, जाओ, जाओ। हमारे घर बाँट ना और दी। अब कुछ कहिए, पटक के मारे उन्हें। हम बगैर बाँटिन ना। रुपया, रुपया जवन लागे तो हम लगाए दे, पटक के मारे उन्हें। चलो ठीक है। हाँ, ठीक, अब तू जाओ। सहारा दे दियो काका। हाँ, बिल्कुल, हाँ, जाओ। अब हमें टेंशन नहीं है। हाँ, बिल्कुल जाओ। हम बंटवारा कर अरे, बिल्कुल जाओ भैया, हम ठीक काम है। कर लियो, ओकरे बाद तू बताओ हमसे। हो देखो, बताओ सार, खेतों में आए नहीं, और कहे ना खेतों में आओ। अरे सार, मिटा जब तो काव के इतना गुस्सा लागत है कि पटक के मारी कचिया काट लेने सड़क पर। बताओ हाल, कहे ना खेते में आओ। और कहाँ धसी गए, कहाँ मरी गए सार, आए नहीं अभी तक। ये कचवा है जरा, कहाँ बताई सारे तो इतना गुस्सा लागत। मार बाटो, बंटवारा कर बताई। वो तो सारे कहे ना खेते में आओ, तो बांटो ही खेत तो। वेत खड़े हैं, जैसन समझ ले, हमारे पहले बांट दियो तो कोनो बात। का तोहार बाँट दी, का कमाई के बनाए हो तू? चाहे जौन हुए, जौन हुए, तौन हम दियो। बहुत हम तोहार सहन बहुत कुछ किए। देखो, जौन हम कमाई के बनाए हो, वहाँ तो दियो नहीं। तू दादा वाला खाए भाई। दादा वाला हम खाए, खाली लेब। बाँटो, चलो। बाँटी? हाँ। ये सरऊ तू बाँटे, बाँटे, चलो, भीख मांगो, भीख है, हम भीख मांगी, चाहे चटाई फार्म भरी, चाहे खड़े घस जाए। हाँ। हाँ, हमको तुमसे मतलब नहीं है। अरे, तो का होई, पगलाई है का? कुछ नहीं, हमें हिस्सा चाहिए। अगर शराफत से दिए को तो दियो, नहीं तो अगर बवाल करे को तो बवाल करे तैयार है। शराफत से का हो, जौन दादा वाला वो ले लियो। दादा वाला? हाँ। दादा वाला ले लियो, का बोलते हैं? तब और का, जौन हम कमाई बनाई, वहाँ थोड़ी दिया। तोहरे वाले में नहीं मिली? हमरे घंटा धरा बा। यकमिया रहा गए रहा, और यकमिया बहिन हई। हाँ, तो हिस्सा में तो पैबो, यकमिया हई। ई कौनो बात नहीं है, हम देखो जौन बची तो बराबर बची। वो तो कितना कमाई बनाए हो, हाँ? कितना कमाई बनाए हो? अब बहुत बर्दाश्त हुआ था। कितना कमाई बनाए हो? अब उहे जवन हुए, कोई उहे हुए, तू हरदम हम मैं बहुत होशियार हो। हुआ था, तब से मारे गिरवत हो, हाँ? तू चल, जेका बुलाओ, हम कुछ ना, हम बात का मन बनाई, तू हम बंटवारा बना। जा, सारी जेका बुला लेता हूँ, बुला लो, जा, चल बंटवा ले, चल। और अगर नहीं मिला तो? चल, सारी मिल, जौन तुम्हारे हिस्सा बनी, तुम दियो, चल। अगर नाहीं मिला तो छोट बड़ा क अदब लिहाज नाहीं रही। जा सारे, तो हम मूत मारब अगर पाए नाहीं। उल्टा सीधा। अब तो बहुत बर्दाश्त करते, अब तो वही अब बनते हैं, वही। घरे धरे कुछ ना है सरऊ, आवत खाली झगड़ा करे। कमाते तो और कहानी का करते हैं सरऊ। काका। हाँ? तोरे लगही आया ना है। बताओ। काका, हमारे चलो उहे बँटवाइ देतियो। हाँ। तो कहिए नाहीं बेच दिहन भैंसिया, हमहीं नाहीं पावत है माठा। बट भैंसी के माठा नाहीं कहित है। हाँ। वह घरा बँटवावे के बा। घरा? हाँ। कैसे काहे बाँटत हो भैया, मिटबे हो? अरे काका, ये बड़के भैया बहुत बोलत है, बहुत उ करत है, यहाँ वहाँ जब पाओ तब मार गरियावत है, उटपटांग बोलत है। यही नाते अब हमार मन के काका रूठ है, अब हमहूँ बाँट के अलगे होइ जाई। अब आपन बाल बच्चन अपना जियाई खवाई, वह आपन दिया। देखो, चार आदमी तमाशा ना देखाएँ, समझो? तो का करी बताओ? अरे, जैसे जियत खात हो, वैसे जियो खाओ। तो तोहार इरादा है ना बाँटी? अरे जय राम काका, जय राम। भैया जय राम, भैया जय राम। आइ गा हो? अच्छा काका, ई बताओ। हाँ। ये कहा था बाँट ले। हाँ। बताओ, एक न कमात है, ना कुछ कर खाए, दिन भर यहाँ चौराहे घूमत टहरत है, उनका शादी ब्याह कर दिया, नहीं एको रुपया दिन है ब्याह, शादी ब्याह है में। अब बताओ, बाँटे लगियान है, कुछ करतो ना है, का करिए, भीख मंगिए है जिंदगी भर। अखियन तोरे चर्बी चढ़ के बा। काका, हमार बँटवाए दो, ठीक रहा। समझाए बुझाए कुछ मन मन करता है। अरे, इतना चर्बी आओ, नहीं लाड़ो पकड़े लायक नहीं रह जा। वही बतिया तो हमहूँ कहित बा। अब बँटवाए तो काका ठीक रहा है। तो भैया देखो, हमदर्दी ना जताओ, हम बाँट ले दो बस। या सार पगलान है कि का बताए, कुछ कहे मन मन करत बा। भैया, एक काम करो भैया। हाँ। हम तो चल फिर पाइत नहीं है। हाँ। वहीं आपस में दोनों भाई जाओ, बाँट लियो और दुनिया का तमाशा ना दिखाओ। अरे तो सार जब माने तब ना बाँट ले, मानत है ये नहीं। तो अला पड़ोसी बोलइबो तो बड़ी बेइज्जती होई। हाँ, तो होबे करी। और ऐसे जाओ, खूंटी गाड़ दियो और वहीं आधा आधा ले लियो। अरे टोला पड़ोसी ना घर बढ़ाए पइहैं, ना जमीन बढ़ाए पइहैं, ना खेती बाड़ी बढ़ाए पइहैं, ना आमदनी बढ़ाए पइहैं। और यहाँ तीन में तेरह बढ़ाए हैं खाली, वो कहिहैं। वह गुच्ची लग्गी लगाए दिया। बस, बस, बस। ये बेटवा नहीं ठीक है का काका? वह तो परेशान है। कहा था ये ना? हाँ। कहा था दादा वाला ले लियो। हम आपन वाला नहीं दिया। तो गलत कहित बा, हम जौन हम कमाए बनाए है, वहाँ बार कौन हिस्सा बा? जौन दादा वाला बा, वो ले लो, जौन दादा हिस्सा बा। तो काका, ई बताओ, जब एक में रहन और वही एक में रही, हाँ। तो जौन भाई कमवा कुल एक में तो भाई बा। अरे हाँ, वो तो भाई बा, लेकिन वो कमान बनाए और तू अपन लड़चटाई की हो यार, बार घूमो। कहूँ वह कहा था, "चलो आओ, चौराहा चाय पिए।" वह चाहिए भराए तोहरे हाथे। ये कुल बतिया समझाए तो इनके समझ में ना आवत बा। तो मार चार ठो भी अब ठिकाने लाग गया। यही है बात हुए काका, हरदम मारे वाली बात ही है। तब नीके समझावत हूँ और तुम्हें बुरा लागत है, कोनो चढ़ाई। ना, चलो बँटवाए दो काका। कोनो चढ़ाई से का। नहीं, हम केहू कहे नहीं लागे ना, केहू कहम चढ़ावे है नहीं क्यों भाई। जा भैया, आपस में दोनों जने निपट लियो, हमसे बहुत चली नहीं जाता है, हमार तबीयत नहीं ठीक है। खाली से चलते हो काका, खड़ा हो जाते हो, नहीं भैया, हम भला बुरा। जैसे ना हिल पाए, देखा तो यहाँ है कि मड़इया में ही पड़ा है। घर हूँ तो नहीं जाए, कहीं लड़के जब तो वहीं खड़ियाए रहते तो हमने बाँट ली। हाँ। देखो लड़के वे लाए नहीं, पकड़ा के चला गया। डंडवा? जहिया हो। अभी हमें हमारे इनका निपटी नहीं, ये उतारो इधर बाँटे। अपना रहो, ढेर देर तक खड़ियाए रहते हो। हाँ काका, चलो वही गुरुवाई दो काका। अच्छा चल, मनबो नाहीं तो ऐसा का बद्धिए कराओ परी। नहीं काका, वो बँटवाओ भाई, हम बटी, हम ये एकमा नाहीं रहब काका, हम सब अच्छा चलो तब ठीक बा, अरे चलो। बाँट ले तो भीख मंगिया करो, हम जानते हैं। भीख मांगी चाहे हम खड़े थे कह दिया, वो बतिया वही कहना कि चाहे खड़े धस जाई, मर जाई, हम तुम्हारा गारंटी नहीं लिया। जाओ साहब, तो चलो बाँट लो, का करेंगे? हाँ चलो काका, भी गुरुआओ। चलो अच्छा, चलो। गुरुआओ, ये कुल बहुत हो गया। हाँ, चलो। हाँ। आओ, ये कुल हुए खेती बाड़ी, लेकिन भाई आलू में बड़ी मेहनत किया है, ये सब वो बैठा हम आलू या दिया बनाए अपन। अरे नहीं भैया, ऐसा ना करो, देखो गेहूं में ओकर हिस्सा बनत है। काका हो, हाँ। जब ये अलुइया दिया है नहीं तो हम खाली भटवे खाब। नहीं, अलुइया नहीं, नहीं दिया। यो ठीक है। अलुइया दिया नहीं हम। अरे ये नहीं। वो बात काका। हम भर काका, लगाए कत आलू पड़ा बा। हाँ, हाँ। नहीं, नहीं, देखो। लाओ, दोनों आलू मुझे। अरे, एक अलुइया तो एक दे दियो। अरे, कोई नहीं मिली हमें। अरे नहीं, एक आलू का दिए के पड़ी। ना, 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 एको आलू ना दिए हम। हम बड़ी भर्ती लगाए, बड़ी मेहनत किए हैं, सींचे पाते हैं। बताओ काका, ई तरह बंटवारी बाटी है, एक आलू बाटी है, एक आलू नहीं दे सकत है। दे दो भैया, एक अलुइया। ना देब हम, एक ठो दे दो तो कहीं हमरे लगे बची अलुइया। समझाए फर्ज हमारी है कि जब नाई बटबो, नाई ओका देबो, तो तब ये लड़ाई झगड़ा होई, थाना पुलिस होई, और जो ना 10-20 हजार थाना देबो, ओकरे बाद जाबो सजा कटबो। ठीक बा, तो आधे पैसे ले ले, वहाँ ले ले। हाँ, वही हिसाब से अपन बांट लियो दोनों भाई, हिसाब किताब से रहो। ठीक बा, आधा आलू खोद ले, आधा हमार परा है। हाँ। आओ, अब यहाँ का बांटे बा, यहाँ का बचा बा? काका, गड़ियो हमें हिस्सा चाहिए। गड़िया कहाँ, हमरे ससुरारी के गाड़ी मिला बा, गड़िया में हिस्सा चाहे। ऐसा ना है बाबू। देखो काका, ये अपने गाड़ी, अपने ससुरारी में तो गाड़ी ले लिए रहे। हाँ। और हमरे ससुरारी जब गाड़ी मिले हुए तो पैसा ले लिए रहे। हाँ। तो हमारा कोई हिस्सा नहीं हुआ था। हिस्सा तो होता है भैया। भारत घूमत रहे, चौराहे में चाय करत रहे, कमात ना रहे, तो सारा यहाँ भर दिया, रुपया हम लगाए, तो आखिर बताओ कौन मेरा में हिस्सा दे दी? चलो, जैसन सटे पटे वैसे निभाए लियो। ये गाड़ी हमें ससुरारी मिला बा, हाँ। तो हमारा हिस्सा इनके कैसे बा? तो साइकिल चले? इनके बियाह में पैसवा लेना तो वही पैसा से उनके बियाह कर दिया। तब का होई भैया, तोहार तो कमाई अपन चला गया। कमाई के गाड़ी खरीद ले, चाहे साइकिल खरीद ले, ओकर तोहार जिम्मेदारी है। ठीक है, तू गाड़ी ले ले बाबू, जाओ, अपन तोहरे ससुरारी गाड़ी होए ना, और का? तू गाड़ी ले लियो, चलाओ, ओकरे बाद में अब हम चलते ही अलगे अपन जोन करे बस। हाँ, जाओ करो। ठीक, हाँ, ठीक। करो, करो। का हो, नेवता करे ना जाए बा का? कहाँ? कहाँ? अरे मामा, है नेवता करे ना जाए बा? नहीं भैया, तू गाड़ी अपने ससुराल पे आए हो, तू जाओ नेवता कहियो, हम तोरे गाड़ी से नहीं जाब। अरे तो नेवता छोड़ दो मर्दे। नेवता तू भले छूट जाए, जाओ तू कही आओ, जब कह दियो हम अपने ब्याह में पाए, जब हिस्सा नहीं तब तोहार ओकर हक बा, तू चलाओ का हम अरे चलो, हमें भरा तुम चलो मर्दे। नहीं, हम साइकिल चला जाब, जाओ। अरे कुछ खाए पियो कि नहीं? खाई और चाहे खड़े धसी जाई, वैसे कौनो मतलब बा नहीं तुमसे ना। तो अपन काम देखो, हम अपन काम। जब पट गया तब कौनो मेरे पास। जाओ, अच्छा भाई, सियान कोनो बात नहीं। जाओ, अभी हम तैयार हुई। अब कहीं बांट के पछतात है बड़के भैया से। अब जब पाव रहे तब गड़ियो लेके जा रहे, तेल फेल नहीं भरे पड़त रहा, पैसो कौड़ी देत रहे, उनके देखे कोनो तकलीफ नहीं रहा। लेकिन अब मेहरारू काहे नाता बांट लिहन, हमको पछताइत है। सरपंचो सार कहे रहे कि भैया तोहरा अकल्ला ना करो, आपस सुलहता में एको रहो, बुद्धि काम नाई केस एको। अब हम कहू नाई सकित कि भैया हम एक मा कइलो, ये कहीं का हो, चलबो ना नेवता अगर हमारे संझा होई ना? कुछ खाए हो पियो कि नाहीं, ये मुँह लटकाए बैठा हो? कुछ नाहीं भैया, का खाए न बन, ना गैस भराए पाए है, ना कुछ बाय घर में कुछ हइये नाहीं है, और कोई परेशान बाटी, अब कुछ समझ में नाहीं आवत बाटे। आज 3 रोज होई के जब कोई बांटा है तब से कुछ खाए नाहीं। तो ससुर कहे रहे ना बांटो, खाए बिना मरत हो। हेलो 500 लियो, जाओ सब्जी उब्जी ले आओ, गैस वैस भरा लो और जाओ खाना बना के खा लो, तो चले भाई नेवता करे। ठीक। कान कब तक वहाँ खाना पानी मिले? जाओ, जाओ ले जाओ, जाओ। और बड़की कहूँ जान गए तब कि पैसा दीने भैया ता। केहू से नाहीं बतायो, ना केहू देखाए दीत बा, ठीक बा? चुप्पे से दीत बा, जाओ अपन लेके आओ, बनाओ खाओ। भूखन मरते मरते हमरे दिया खा, जाओ। ठीक बा भैया। हाँ, जाओ, जाओ लेके आओ, बनाओ खाओ। अरे बांट ले, ना पता लागत। छोट भाई हो, देखो ना, रह जात, का करी? कहूँ का काम हम पाई तो लगवाए दे, कमाए खाए ना, ऐसे कैसे जिंदगी कर पार होई? बड़ा भाई होई, देखो ना, रह जात, का करी? अरे का भाई, लाओ कुछ बनाओ खाओ। हाँ, लाए रहन भैया, कुल चीनी, चाय पत्ती, दाल वाल कुल लेके आए रहन, बना रहा। बना रहा? हाँ। तो अभी हमारे गर्ज नाहीं चली, ठीक बा? तब? और कहीं दिल्ली मुंबई जाओ, कमाओ, किराया भाड़ा कहो दे दी, ठीक बा? और जाओ कमाओ खाओ, ये हमारे जिंदगी पार ना होए। और मेहरारू लड़के तो हम देखबे कर, लड़कन के मेहरारू लोग ज्यादा देखब। का मेहरारू? अरे जैसे मने बिगड़ ही ना जाए। अच्छा, कहूँ आवे जाए। हाँ, कहूँ आवे जाए ना, जैसे तोहरे रहे पर कहूँ आवे जाए तो कम से कम देखा तो करब हम। और सुनो, पैसा हम दे देब, चोरी चुप्पे दे देब, ठीक बा? हाँ। नहीं मेहरुआ जान पाए तो दिन में कुछ नहीं बोली, लेकिन रतिया में ही हमार लिए जानी। भाड़ा वाड़ा ले लो, भाड़ा टेंशन ना लियो, और ले जाओ 1000 बार। हाँ। और घर दुआर खेती बाड़ी हम कुल देखा करब, खेती होती कुल खड़ा होके कराए देब। ठीक बा। जाओ कमाओ और अपन लड़के बच्चे के पैसा भेजा किहो, खर्चा बर्चा। ठीक। और मेहनत से काम किहो। ठीक बा भैया। हाँ। जाई कपड़ा उपड़ा कुल फिटियाई ली तब। हाँ, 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 जाओ, जाओ। भैया। हाँ। जात है। जात है? हाँ। टिकट वो निकाले हो? हाँ, टिकट ना निकाले है भैया ना। तब कैसे जाओ? चलियो तो बड़ी भीड़ होत है। चलियो में भीड़ होई, हम वही लेटरिन खाना में बैठ के चलब। अच्छा। हाँ। अच्छा, ठीक बा, तो जाओ ना। तो चलो भाई, अब का करबो? अब जात है भैया। हाँ, देखियो घर द्वार। ठीक है, ठीक है। हाँ। हाँ, तू पैसा खुश रहो, हम तोहरी महाराज खुश रहब, जाओ। ठीक बा भैया।